कि मेरे अदालत की सभी भाइयों बहनों, इस मुजरिम को आज रात 12 बजे बामुलाजा होशियार, जज साहब पधार रहे हैं। अरे जज साहब, बैठे के पहले आगे पाछे देख लेवल करा ना, कबूतर हगे बा ना। साले बता नहीं सकते थे जो। अरे बाप रे, कमर तोड़ दिया। देख रहे हो तुम्हारे चेलों लोग का? क्या करें जज साहब, ऐसे चेले रखे हो। आज की कार्रवाई शुरू की जाए। सर, ये लीजिए आज की केस की फाइल। अच्छा, अच्छा, ठीक। ये तो 420 नंबर का फाइल दिख रहा है। जी सर। चलिए। कैदी नंबर 420, इसका जुर्म क्या है? दरबान। जी सर। कैदी को पेश किया जाए। ठीक है सर। कैदी नंबर 420 हाजिर हो। गड़धरवा मुलियो सारे। ये मुलिया ये। तब का करबा? बहुत शातिर चोर लग रहा है ये तो। सही कह रहे हैं सर। नहीं जानत रहा जुर्म के सजा मिले। साला ये बहुत शातिर हमको समझ में आ रहा है, इसको सजा एकदम चौचक वाला दिया जाएगा। चलो। सही कह रहे हैं सर। चलो कार्रवाई शुरू किया जाए। हे, खबरदार, तुम लोग बहुत बदतमीजी कर रहे हो, सही से रहो। का रे सारे, ईंटा पे हाथ रख के कसम खो, जब चोरी कभो न करब। हम कूड़ादान में खड़ा होइके ईंटा पर हाथ रख के ई कसम खात हई कि जौन कुछ कहब, सब सच्ची सच्ची कहब और बिचवा में तनी तनी झूठो कहब। हाँ सरऊ, लेउझा लगाए रहबा। इससे कबूलवा लीजिएगा हो। चल सारे, ईंटा पर से हाथ मत हटाए, नहीं तो झूठ बोल देबे। तोर भरोसा नहीं बा। अब सही बा, दुनो हाँ, अब ठीक बा। अच्छा, ये बताओ, घर में मालिक के रहते तुम चोरी कैसे कर लिए? तुमको कुछ समझ में आता है, हैं? हे जज साहब, तोहार इतनी बड़ी नौकरी बा, इतनी बड़ी नौकरी बा और इतना ढेर ढेर रुपया पावत है। हट सारे। तब कैसे बताई? इतनी बड़ी नौकरी बा, इतना रुपया पावत, का करबा जान की जज साहब, तोहरे बस के ई कुल नहीं बा। हट सारे। रखे थई, अब कितना रखी? दुइ ठे हाथे बा, और कहाँ से लई जाई? ना सारे, तो झूठ बोल देबे। सही सही बताओ, वरना तुम्हारा सजा हम डबल कर देंगे। अरे नहीं माई बाप, नहीं जज साहब, अब दोबारा गलती ना। ईंटा पे हाथ रख के बोला, जौन कनबोजा मारब ना, लाले हो जाए। ईंटवा पे तो रखे है, हाँ, बस देखा? सारे। जब दू जने बतियात रहा करे ना, तो बीच में मेघा के मत कूद जावा करे। Order, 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 order. Order, order, order. पूड़ी, सब्जी, पनीर, पुलाव, जज साहब, बड़ी तेज भूख लगी बा। ये साला, ये तो ढाबा बनाया है, होटल बनाया, ये हाई कोर्ट है। पेटहा दिखाता सर जी। कहा ना ऑर्डर, ऑर्डर तो ऑर्डर दिया ना जज साहब, भूख लगी बा ना। ये साला तुमको ऑर्डर अभी दें? रुक जाओ, अभी ऑर्डर हम देते हैं, घबराओ नहीं। भूख लगा बा सरऊ के। तुम बार बार अदालत आते हो, तुमको शर्म नहीं आती? अरे जज साहब, शर्म तो तोहई आवे चाहे जज साहब। हाथ रख सारे। रखत है, रखत है। अरे जज साहब, शर्म तो तोहई आवे चाहे। क्यों रे? हम तो कभों कभों आइत है, तू तो रोज आवत है जज साहब। चुप, बदतमीजी करते हो हमसे। देख रहे हो साला, ये क्या बोल रहा है? अरे सरकार, गलती हो गया, अब झूठ ना बोले सरकार। हमको सिखा रहा है, हमको शर्म आनी चाहिए। अभी तुम्हारा सजा ना जस्ट डबल कर दिया जाएगा, तब तुमको समझ में आएगा। ना झूठ बोले सरकार, गलती हुई गई सरकार। इटवा फतवा रखा है, एक तमाचा मार। मुअक्किल झूठ मत बोलो, खुदा के पास जाना है, न हाथी है न घोड़ा है, सजा को यहीं पे सुन के जाना है, मुवक्किल झूठ मत बोलो। Order, order, order. Laddu, पेड़ा, बर्फी, छेना, जज साहब। खाबा मिठाई? अबा चला जेले में चक्की पिसवाओ, तब तोहरे समझ में आए। जज साहब, ऑर्डर माँगेन न, तो तब ऑर्डर मिले ना, पेटहा दिखात है मजे का। तो तहूँ रच के खाइ लेहा। अरे हमें ना चाहे। तोहार तो हमसे ज्यादा फूला बा। सही कहत है। ए! फालतू का बकबक मत करो यहाँ पे। एक बात बताओ, तुम एक ही साड़ी की दुकान में पांच बार चोरी क्यों किए? बताई जज साहब। का रे सारे, हम तोके उल्लू तो समझ में आवत है? ए पर हाथ रख के बोल, नहीं तो चमाचा मारब न सरऊ, सया होइ जाबे। रखत है, रखत है। बार बार हटाइ लेत है। अरे जज साहब, बताई? बताओ। चोरी तो हम एक्कई बार करे रहे जज साहब, चार बार खाली ओकर कलर चेंज करे के बा जज साहब। मेहरी के भक्त रहे। बड़ा शातिर तो शुरू से ही लग रहा था, शातिर चोर। इस मुजरिम को सजा सुनाने का वक्त हो चुका है। सभी गवाहों और सबूतों को मद्देनजर रखते हुए अदालत इस मुकाम पे पहुंचा है कि मेरे अदालत की सभी बाइयों बहनों, इस मुजरिम को आज रात 12 बजे नोटों की ढेर पर इसको लिटा दिया जाए, ताकि इसके जीवन में इतना ढेर सारा रुपए होने से इसको हार्ट अटैक आने की वजह से इसकी मृत्यु हो जाए। इसकी यही सजा है। बस हम अपने पेन को यहीं पे छोड़ देते हैं। अरे पकड़ो, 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 मुजरिम भाग रहा है, पकड़ो, पकड़ो।